कहाँ केउ आइ जाए, देख लेन लगी बिगड़े। घसिये बहुत बा यार। अब हाँ आइ जाए तो छोलहु न पाउब घसिया, अब कतौ घसियो नाई बाटे है। एमे बहुत बड़ी बड़ी घास बाटे है, लागत है ये काट लेती हंसियवे का। अब एक तो देखात ओखात नाई है, जल्दी जल्दी छोल ले। ये ना आई घास छोले। हे मेहरारू! का करबा घसिया कुल रख के? तोरे भैंसे गोरू हैं, का करबा? मैं छोले जा। हमरे बहुत भैंस गोरू बा, चार चार ठे बा। चार चार ठे तो इतना कुल घास ये रखे रहता, खियाई ना नौचा। कितना भी ना कुल घसिया छोले था। छोले जा भैया, का करबा? माथा खरखरा, खुरपी कुल चला जात हमार, और दिन आज हमार कुछ मत करा। अरे तोहार कुल नुकसान थोड़ो करत है, देखत ना बचा के घास छोलत है। और का करत हो, नुकसान नहीं होता? कहाँ नुकसान होता? देखावा हमें, कहाँ नुकसान भा बा तोहार? हे एक ठे कटहर जामत अरे रहा, उ मार धुआई से एक कई खंड हो जाई। अरे तोहार कटहरवा में बचावत है ये। देखत है घास हम छोले है, तोहार कटहर छोड़ ना। हमका भी लावा मार। ये जल्दी चली जा। छोले देबा घसिया हमें। का तू घास छोलबू, तू का घास छोलबू? आखिर का करबा कुल घसिया? देखत ए जितना मैं सामान उर्दी कुल छोड़ा भाई, यूं कुल भाई, कुछ नजर सजर लगा दे, मुआ कुल बुरा ले उर्दी छोड़ दी। तोहन तो नहीं देखात है क्या? और का? कई घसिया में छोले दे बस। का करबू छोल के? अब खुद मत छोला, हमरे भैंस गोरू ना हन का? भैंस गोरू का कहीं नहीं सब छोला भैया, इतना तो घास रहा। भैया, मिले आवत है हमका भैया। छोले देता रख के खाली थोड़े छोला बस, ज्यादा थोड़ो काटत है। छोला मत सोच तू, बतिया बतिया काट ली, फिर कह दी, इतना हो जात है। अच्छा। ऐसो दिन आए रहू, हम बताए नहीं ना, कुल मर लगे, कुल चनवा, चनवा पूरे ये गठरी। ओहरिए कुल घास बा देखत है, ओहरिए छोल ली है। हमरे काम कर हम नहीं हो, तोरे खेत में जा। हमरे होते तोहरे का माई का छोले। तब तोरे भैंस बा त खेतवा काहे ना आइबा? जौन में ना आइबे ना, खेतवा बगबे दिया। घास ना आइबे? नाही तो जोताई उन बिया डालला कुल घासे के। कुल जोताई गरहा रख, उपारे जा, जा, ठीक उधर हट जा, उधर हट जा, इधर आवे। कहाँ छोले ना दे बका? अब ये कुल इतना दुबिया बे, ये कुल मत छोला, ये कुल माँ भैंस खाए। तोरा यहाँ के बा ना क्या छोले इधर? हमरे घर में बहुत जने हमें सोवत हैं। तब पहले ना सोवत हैं, सोए दे, खाई में छोले दम, छोल के बस निकल जाबे, चली जाबे, हम रुकब ना। हम अरे जाते। अरे, इधर जाबे देखाई, इधर जाबे। केहरिया? ई कुल का हबे? अबे हम हर हिली नहीं, दूसर के वायरा, हम तबे वही बैठी छोला सोचो के देखे ना ही पसर का हाँ, पसर गई रे, भैंस गोरू रे, तो हम मड़िया ले बोला था। और का करे हो कुल? हाँ, हम घास छोले कहाँ ये ओला चालू खाया है, आराम करे आए रे खेतवा। और का करे था? पूरा सोचे नहीं सो जाए के बहाना आराम। अच्छा। उठ दीजिए भाई से मैं पूरा दवा दी, नहीं मुक्का फरे। और दूसर के नुकसान करे हो तो हमें बतावे आई है। तू ही करे हो। हम यहाँ बैठी देखे, जहाँ बैठी देखे का कहाँ नुकसान भा बता। कुल ना, इधर आब देखा, उधर मत जा, वहाँ वो कुल छोड़ लेबू। अच्छा, तब एहर के छोले ओकर ना बिगड़ा रहा? काऊ बिगड़ी? ओकर तो आराम से छोलवाई दिया, हमें दिया आया बिगड़े तू ही ना। तो हाउ कुल छोले हो। अच्छा, हाँ, हमें चिन्हा था, हमें रोज आई था। और क्या रोज? और हाँ, जो ना दिन आज हमारा सुनरू पेड़वा कट गया, कुल बुराई गई हमरा। क्या और ये बूढ़ा आए रहे, लोग का खमी छोलत रही हैं। कुछ ना के बूढ़ा सूढ़ा, तू ही कुल घास छोलत हू। अच्छा, हमें तोरे आँखी देखाई था। और के देखात है? जब तू ही ना अबू, तू ना देखाबू। हाँ, तो ये हमें थोड़ा से छोला जा, हम चली जाबे ना। तोरे घर के हमका मिलावा मत, घास एक कम ना ले जाए, बजाओ तोरे मालिक है का खेते का? हाँ, है ही। है तू मालिक। परिवारन बोलवाइए ना, तो बीता भरे का आवाज बोलाए ना, बहुत डांट खाबू। हाँ, बीता भरे का है, बहुत लड़ा था, T, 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 T. जा, हट जा, यहीं से छोला जा। घास मत छोले, दूसरे खेतन जबरी बहुत करत हूँ। छोले न देबा? नहीं, ना छोले देब। हाँ, तब तू छोल को खियाई देबा? हाँ, खियाई दे, हम खुद खियाई दे। का बताई, घुसरी ना छोले का, कानी कहाँ से आज पहुँच गया। और जितना घास काटे कुल जान ना जा, कुल ही रखा, बस जा तू। लेने जाए देबा, का करबा? हमार भैंस काहे ना ले जाए देबा? हम मेहनत से छोले है, तोहे भी के कहे रे तो का छोले? के कहे रे मेहनत करे के? काहे ना ले जाबा? अब ताज ना छोलब ना, हम जौन छोले उतना ना ले जाए। ना ले जाए बाबा। काहे ना ले जाए? ना, ना ले जाए बा। तो हम एकर मेहनत के छोले है ये। मेहनत के छोले हो, का करी मेहनत करे हो, ई कुल बोई दे फिर। हाँ, ई जाम में फिर बोई देबे। हाँ, जाम जाए। बड़ा चटपट वाला है। ले है चलिस और ले कुलपा ले। अब तू जा, जा, जा घरे, जा। सियाने देखाते ना है, ले आई हन, बहुत टिपी टिपी बोलत हन। बोलब ना, आज जा घास लइके अगर फिर कतौ मरचा तोड़त के देखानू। हाँ। हम बुला लिया घरे से, मार दिए नहीं तो। हम जाते ना, हम तोर खेते में उबन करत है। मत आवा, जा। ऐसन लड़की हम देखबे ना की है। सोचत ही नहीं साई। हम जात है। मऊ जात है। सोचत ही नहीं साई के देखात त नहीं कि मऊ चलत है। अब की आई है ना? अब के अइहे ना, अब के उनका बताई हम। मारी कुल उर्दी कुल नाश कर दीन ने जौन खाज खाए। अब के बताई तो उनका। माँ बोरा तोड़िन उहो बताई, मरचा तोड़ी है उहो बताई, तबिस्ते तोड़ी है उहो बताई। सोचत हिन केहू देखत ना आए, ये खट खट तोड़ डाली है। और उर्दिये कुल उपाल ले जाते हैं, खींच के भरिए झुलड़ी कहीं ला घास भरे, नीचे कुल सब्जी दबाई के रखे रही है। हम आउ जाते हैं, अगर अबकी मरचे देके चली तो फिर तो नहीं कहता भाई। के जाने भाई, वो कुछ तोड़त होई तब चलत है उनका देखा, हमें लागत फिर तो नहीं उनका देखा था कुछ। चलत है देखा, अगर कुछ करत होई ना अबकी हम बोलाई घरे वाले के।